अरे यार दैया। का भा? गतिया है, यह काम करी हम बस, मेहरारू है, सुने के राजी नहीं है। हियाँ का करे आया तू? तो इनका देखे आए रहे। बियाह के पहिले नहीं देखे रहू का, देखे आए बाटू? देखे रहे तब यार रोत बैठी है। रोवत त तू ना बाटू, रोवत त हम अहिया, चरी सरी कटवावइ है और का करबू? और का करबे जब कमाए धमाए ना जाबे, चरिन कटबे ही है। कमाए धमाए ना जाबे, का कइ लेबू? अपने बाप के खात ही तो आए हुआँ खात ही। बहुत बाप के खात बाटे। चलबे ना लिया के हमका नैहरवा का? का करे? रखिया बान्हे। अरे होय देख, राखी आई गई है इही में। राखी आए ना गए, आजे आ राखी। आजे आटे? हाँ। और तब तो हमरे दीदी घरे आई हैं। हाँ, तोरे दीदी घरे आई हैं, मगर हमका लिए के चला। अरे हम चला जाब तो हमरे रखिया के बान्हे, फिर दीदी हमरे लौट न जइहें। चला, हमका छोड़ के चला आया। हाँ, ई बात सही कहतिया, लेकिन हम ससुरारी में जाब ना। काहे का? हमका ताना मारे हैं ना ससुरारी वाले। चला अच्छा, ढेर के नौटंकी ना करा। कहतिया चला चलते ही, मेकअप वेकअप खूब करे बाटू। हम तैयार रही ना, चला लियाई के। हाँ, तो हम तो तैयार होबे। हाँ, चला। बहुत गर्मी है। तैयार भऊ कि नाय? पता नहीं का करे लगिहैं, हिल जइहैं तो। आवत तो ही। आवतिया, बस ये मेकअप करूँ आए। तू हमरे मेकअप के पीछे काहे पड़ा रहा था? पीछे नहीं पड़ा है, अगर चले के हो चला, ना हवा खोल देब साइकिल के, जाऊ करेरन। चला। और संभार के चला, नहीं गिरबू ना तो सारा ही साफ होई जे एकदम से। दुआरे ईंटा बिछवा देना, ये सुनान है। चला बैठा। अच्छा, एक बात बतावा। का? तोका हमार सुंदरता अच्छा लागत के संस्कार? हमका तो ई तोहार मजाक करे के आदत अच्छी लागे। हम मजाक करते ही? तब का हम मजाक करते ही? चला। हाँ, तो बैठबू? तोसे जीव उबियाई गया बा हमार। बैठा। गिराए दे हैं बहिने। अरे, तो जब साइकिलिया टसके अगवा तबे चले, अब का करी, उठ जाता है चक्का तो। ता ऐसन चक्का उठ जाए। बैठा। चला। बहुत गर्मी लागत है, यहीं सोहताई ले भाई। चला ठीक बा, सोहताई ले। अरे राम हो। एक ही बात बताई। हाँ। आज जौन अपने गौना के सरपंच बाटे, हाँ, हाँ। वो कोमा में चला गा बाटेन। जा सकत हन भाई, पैसा वाला रहन ना, कतौ भी जा सकत हन। तू पगले बाटे का? का भवा? कोमा मतलब उनके दिमाग काम ना करत बा। ओहो, हम कही कौनो शहर के नाम आ कोमा। तू इतना महा पगले बाटे। तो ई कहा ही हमरे पगले के साथे जिंदगी पार होइए, नहीं तो हा बियाहो न हो। अच्छा। अच्छा करती है। सोता लेवा, चला फिर। ई बतावा, खनवा हमसे ना रही तो चोरा चोरात नहीं खा ले तू? तू हमरे मोटाई फिर गया। मोटाई पे नहीं गए, चला। चला। पैदल चला ना हो। चला, अच्छा लिया है के? बैठा। हमरा चक्कर आवत है, इहो जान ले। अरे यार दैया। का भा? का हुआ देखावत रहे? लील का रहा हुआ देखावत रहे, हम ना जाना तो तू कहाँ लेके चला चल बे। दिमाग खराब करा ये बस। कतो गाँव बसा बा? हमारे साथे बसा है तो है गाँव। नहाए धोए ना रहू का? हम तो नहाए रहे, तू ही ना नहाए रहे हा। अरे तो हम पुन्नवासी ना नहाई, अमावस के नहाई थे, लेकिन पुन्नवासी को नहाई पड़ गया। चला, जे मने देखे वो कहे कि इनके साथ एक आदमी काम भी है उठे हम। चला। चला। केहू देखातउ नाहीं बा। त्योहार के दिन ये सब घरेन में होइहैं। चला फिर। थक गए हम। भैया। हाँ दीदी, जय राम जीजा। जय राम हो, कहाँ रहे ई? नमस्ते जी। नमस्ते। गए रहे धान देखे ही तलवा में। हाँ। हाँ, बैठे जीजा, पनिया लेके आवत ही। लेके आवा। चला तू बैठा मौजा, तनी कपड़ा बदल ली, गिरावत परावत लिया क्या बाट्या। जा बदल ले, हमार तो हियाँ कपड़े नाहीं बा। अब दिमाग सही लगा है। ये सब जने गवा हूँ, हम ये से नहीं निकल, नहीं सढ़ुआइन आइ गए, कोई बेइज्जती बहुत हमारी। जीजा कहाँ गए दीदी, देखात नाहीं है। साइकिलिया ना बाटे, लागत बा चला गए। चला ठीक है, तू रखिए बांधा हमरे। लावा। चला, चला गए तो का, अब दो चार दिन हम रहबे। चला ठीक है। के दीदी, हम रात में पूछे ना जीजा से के नहाए वहाए का रहे, भीज गए रहने एकदम। वहीं गड़हिया में लेके गिर परे हैं, उनका देखात थकात है ये नहीं। अच्छा। जीव भी वाले है बाटे हमारे। चला ठीक है, दो चार दिन तो रहबे करबू। हाँ, हम दो चार दिन रहबे। चला ठीक है, अम्मा अइहैं फिर देंगे जोन देखो, जाए धनवा देख जाए, पानी लगाए। चला ठीक।